झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, हरे झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, अरे गेड़ुआ न घूटै दियरवा कै बाती, चला आवो राजा नइहरवै मै बाटी, चला आवो राजा नइहरवै मै बाटी। नइहरवै मै बाटी, नइहरवै मै बाटी, चला आवो राजा नइहरवै मै बाटी, चला आवो राजा नइहरवै मै बाटी। अरे भइया बहिनी बाबू लोग, ललका जिज्जी के मन मा लड्डू फूट रहा है, काहे से पिंकी पापा आए ना। का रे दखिनहिया, फुसुर फुसुर काव कहत है, हमको सुनित नाई है का रे? आई जाओ जिज्जी, ये मसाला पीसे जात रहन तो हम कहन लाओ पिसलका धनिया ले ली कि खड़लका ले ली। बूढ़ा कहत रही खड़ा धनिया बाटे वो पीस पीस के खतम करो, हम कहन के जाए इतना जांगर लगाए लगाए पीसे, तो लाओ वो पिसलका धनिया लेके पीस ले मसाला महिया। भतरा काटो नहीं का तू हमें सिखावत है, हम नहीं सुनित बाटे। अच्छा हे जिज्जी हे, हम बड़े जने आए हैं, सोवारे हैं, तो जाओ जगाई कहिया ना, चाय पानी कुछ दे दो पी लिया ना, नहीं तो खराई वराई हो जाए। जाओ जिज्जी जाओ, जाओ जगाई दो बड़े जने कहिया। कहा के नाई चाही बहिनी लोग, मना तो हमारा कहत रहा कि जाई वनही के लगही बैठी रही। लेकिन चलो, दखिनहिया कह दी और अच्छी बात है, अब जाई तो देखी चाय वाय लेके जगाई अपने पिंकी के पापा कहिया, और चाय नाश्ता कराई। मना कहत है जब से आए है बम्बई से, तब से मना कहत है नहीं कि लगही बैठी रही। बहिनी लोग, हमें ना देखी के पहचान गए, तब हमें से इनके जीव नहीं लागत है काम में महिया। कान क्या सोचान बैठी, सोचत हैं, लेकिन मजबूरी में बैठी हैं बनावे। तो हम कहन लाओ भाई, हम ही बनाई ली, तू चली जाओ, देख लियो। अरे गुलाबो, कब तब हमने तुम्हें बोली थी कि व्हाट्सएप पर ऑनलाइन दिखाओ, ऑनलाइन दिखाओ, लेकिन आज तो दिखानी नहीं, का बात है? अरे जीजा, का बताई, 1.5 जीबी मिलत बाटे रोज कहिया, तो एक ठो आवत है डीएन चौधरी कार्टून, वही कार्टूनवा हम जीजा देखि ढारित बाटे रोज के रोज। बहुत बढ़िया बढ़िया कार्टून बनावत है साहब। तो अब लुप से ती खतम होइ जात है, और ओकरे बाद जीजा हमार मोबाइलवो नहीं सही है, तो हम जैसे लगाई थे चार्जिंग, अब चार्जिंग फुल बतावत है, ओकरे बाद जैसे निकारी थे तैसे लुप से ती चला जात है, स्विच ऑफ होइ जात है। तो हम का करी जीजा, ही नाते से हम बातचीत नहीं ज्यादा कर पाई थे। काल ही जान लियो डोहाली के मोबाइल से तोहरे लगे हम फोन करे रहन। अरे यार, तू उन्हीं कार्टून में बाझ गयू। का कहीं कहूँ मिल जाते तो बताई तो है। हमार पूरा जिंदगी चौपट कई दिन कसम से। मेहरारू रोटी बनावे लागत ही, कार्टून देखत ही, रोज जरी जरी रोटी पाई थे उनके चक्कर में यहाँ हम। हे जीजा, ऐसन बात है ना, हम तो खाना में बनाई छोड़ देना, हमरे भौजी बनावती है खाना। ऐसा है, ये कुल हम ना इनकी वीडियो देखे के चक्कर में तोहर डाटा खतम हो गया, कहाँ खतम कर दे कि वीडियो कॉल में खतम कर दे। यार, ये देखो बहुत गलत बात है। तोहरे पैसा ना हो तो हम भराई दी, लेकिन हम वीडियो कॉल आधी रात के लगाई और तू उठाए लेहू। पैसा नाई है? अरे जीजा, का कहत बाटे, पैसा हमरे लगे हुआ थी ना तो हम ना भराई। मने बतुआबो तू वीडियो कॉल हमसे और भराई चली हम? हम ना भराई भराई जाने, हम ना कर दी मोबाइल खरीदो और हमार डाटा डालो, हम वीडियो देखब, तुमसे वीडियो कॉल बतुआबो करब। अच्छा, ये कुल बतकही छोड़ो, ये बताओ, तू अइबू कि हम आई? बहुत दिन होइ गए भेटाने नहीं, जीव तोहरे में लाग है। हे पिंकी के पापा, पिंकी के पापा, उठो, चाय पी लियो। अच्छा, रखो यार, अब रखो, आई गई। पिंकी के पापा, ये तू कैसे बात करत रहो, बताओ, ये कैसे बात करत रहो पिंकी के पापा? कैसे बतुआत रहन? अब फोन आई तो तुम्हें पकड़ाई दिन करब। अतना कंपनी वाले फोन करत हिन, अतना कंपनी वाले फोन करत हिन, केहू लोन दियत है, केहू रजिस्टर दियत है, केहू कुछ करत है, केहू कुछ करत है। अरे अब का कही, हमार तो सर पकी गए, जानियो। अब कि तुम्हें फोन दे दिन करब, तुम्हें बहुत शक रहत है। नहीं पिंकी पापा, तू हमसे कुछ छिपावत हो जानो। हम 5 मिनट में दुआरिया खड़ी रहन, तू बताओ कैसे बतुआत रहो पिंकी पापा, हमें बताई दियो। तू केहू से प्यार करत हो? ऐसा है ना, तुम्हें जाने का है, जान लो। हाँ, केहू प्यार करी थे, का करी ले? तुम्हें कितना दिन से कही थी, तनी टिप टाप रही करो, वो पहिन लो, जींस पहिन लो, टॉप पहिन लो, जमाना बदल चुका है। लेकिन तू गांव के फुहर मेहरारू अस रहत हो, ई हमरे बस के नाई है निभावे बा का। हम शहर में रही थे तो एक से एक वह मॉडर्न मिलती, तुम्हें लेके चला जाई तो बेइज्जती हुए, सब हित दोस्त हमरे ऊपर हंसी हैं कि कहाँ के देहाती ले आई हैं। ऐसन ना कहो पिंकी के पापा, ऐसन ना कहो, हम तुम्हें बहुत मोहाई थे, बहुत प्यार करी थे, जाने कि नहीं, ऐसन ना कहो। हमरे बाबूजी मर गए, हमरे अम्मा मर गए, हमरे खाली तू ही बाटे हो। हमें ऐसन ना कहो पिंकी के पापा, हम तुम्हें बहुत मोहाई थे, हम तोरे बिना ना रह पाइबे। अरे कुछ नहीं, मोहात वोहात कुछ नहीं हो, जानियो। अरे, ई तो कहो तोहरे माई बाप हइये नहीं तो जाबू कहाँ? नहीं तो दूसर कइ लिहे होते हो, मुख पता है। मोहात ही, मोहात ही, मोहात वोहात कुछ नहीं हो। और मोहातियो तो हमरे इच्छा के तू ध्यान रखतियो, हमरे कदर करतियो कि हम काव चाहित है, तू उहे करतियो जौन हमार सोच होत। ऐसन नाहीं है पिंकी के पापा, अब बताओ है, बाबूजी बाटिन, यही अम्मा बाटिन, यही बड़के भैया है, ये हमारी ससुरार हो, हम कुल पहिर के टहरब, भला बताओ देश जमाना काव कही, अम्मा अम्मा काव कहिहैं, भला तू ही सोच लियो ही। ऐसन कैसे हो सकत है पिंकी के पापा? हम तो ऐसन नाहीं जानत रहन, बहुत हम नीक जानत रहन पिंकी के पापा। हमरे खाली तू ही बाटे जाने, ऐसन ना करो पिंकी के पापा। अच्छा, तू बहुत मोहात हो हमें, हैं? कतना मोहात हो, हैं? बहुत मोहात हो? हाँ। हाँ, तो जब बहुत मोहात हो, तो हम एक ठो लड़की से प्यार करीत है, और वहू का लावे चाहित है घर मा, और वो तोहरे साथे रही। अगर हमें मोहात हो, तो वहू के मोहाओ। ई कैसे हो सकत है पिंकी के पापा, तू बताओ, ये हमरे रहते हुए तू ऐसन कैसे कह सकत हो? अम्मा बाबूजी नाहीं मनिहैं पिंकी के पापा, नाहीं मनिहैं। दुइ ठो बिटिया बाटी, बेटवा है, बताओ सब कहाँ चला जइहैं? अच्छा, अच्छा, मर्द गलती करे तब यह कि दुइ लड़के तोहरे हैं, दुइ ठो बेटवा हैं, बिटिये हैं, ये करू। और जब मेहरारू गलती करत ही, रोज अखबार में पढ़ी थे चार लड़के के महतारी फरार, तब कहाँ चला जाता लड़के, तब तो नहीं केउ ध्यान देती कि हमरे लड़के हैं, ई नहीं करे के चाहिए, हैं? देखो, ऐसा है, जो निर्णय ले लेन तो निर्णय ले लेन, समझो? अब ओका लेके आइब, रहे को तुम रहो, और नहीं तो अपन लड़के ले जाओ नैहरे। अरे हमारी अम्मा। अब भुलुक्का चुआवत ही। जब कहत रहेन ठीक ठाक रहो, देखे में नीक लागो चार मनई मा कि बम्बई ले जाई तो हमरो इज्जत बाढ़े, तब नाही इनके उहे फटहा लुगा पहिरे रहिहैं, मूड़े तेल न धरिहैं 10 दिन, और पता नहीं नहात ही कि तो नहाते नहीं कामे का आगे, देख लो तो चुरैले से लागत ही, अब भुलुक्का चुआवत ही। कई दिन घुट-घुट इनके साथे रहबे भाई हम। श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम, श्री राम जय राम। आय? ये का रोवत है? के मझली? ए मझली, मझली रे। का हुआ अम्मा? का हुआ बताओ? अरे का भा रे, काहे रोवत है? का कुछ कहा है का? कुछ नहीं अम्मा, केउ कुछ नहीं कहिस अम्मा। हमार किस्मतिया खराब है, हम का करी बताओ? का भा बताई? तोका के कुछ कहा है? नैहरे ओहरे जाबे का? लेकिन अबहीं भैया आवा है कल्हिया। तब नैहरे कइसे जाबे, का भा बताई? अम्मा बतावा नहीं चाहत रहे, लेकिन बतावे के परत बाटे। पिंकी के पापा पता नहीं कौन कौन बिटिया से बतुआत बाटे। हम चाय लेके गए तो अम्मा उल्टा सीधा बोलत है, कहत है कि तू हमें बहुत मोहात हो, तो ओका हम ले आई, हमार मन राखो, ओका हम ले आई, हम यही घर में रहे। अम्मा हम कैसे रहबे? अम्मा हम नाही तो नाही करब, लेकिन हम मर जाब अम्मा, हम जी नाही पइबे, हम देख नाही पइबे अम्मा। अरे दादा रे बाप रे बाप रे बापा, अरे बाप, जवन दूसरे घर में हम ना होए जाए, तवन हमरे घर में होई। अरे हम तेका वही लागे मारत मारत खलरा हम उठेर लेब। पैसा कोई बुलाओगा, बुलाओ, बस जवन तमाचा मारो, तवन का मुंह पाछे हो जाए, बुलाओ। अम्मा, मन्ने कुछ न कहा, अम्मा। हमरे में कमी बाटे, हम नाई पहिर पाइत जींस टॉप, हम नाई हाफ कपड़ा पहिर पाइत, हम धोती पहिरित है अम्मा। हम मूड़े पोढ़े के रहत है, सबके सामने जेठ ससुर देवर सब है हमरे घर में, हम ओका कुल नाई पहिर पाइत। और उनके चाहत है अम्मा कि वही कुल मेर कपड़ा पहिरो, तो हम कैसे अम्मा पसंद करिए, बताओ ही। अरे तो अब उनका हम कॉलोनी बनाइ देत बाटे, बहुत अपने मन का भय है। हाँ अम्मा, ये सही कहा थी, दूसर लाई थे एक ठो हम। अच्छा, बहुत नेक काम करबा, ठीक है, तो करो, कौनो बात नहीं है। लेकिन मझली रे, तोसे हम कही कहे, तो अपना से जाते तो हम जाए जाए, लेकिन तो नहीं जाते तो हमरे ही आश्रित है, तो चिंता न कर, हम तोका दोसर बियाह करब, अब जवन नीक के लड़का से बियाह करब न के पाव कही, अब ओका लइके आइब, अब धन जायदाद में हम बुढ़ऊ से कहि के ओकरा नाव लिखवाइब, अब यहीं पे रहबे जाने। अब ये बिना हम आज बेदखल कराई थे अपने धन और जायदाद से, अपने औलाद से बेदखल कराई थे आज हम, ये जान लइका दुनिया। नाहीं अम्मा, ई का कहत हो? मने हम बेदखल और दूसर केउ आई हमरे जगह पर रही, इहो कहूँ भा है? हाँ, सही कहा, तो भय तो नाहीं है, लेकिन अब होई। अम्मा, ई तो ना होई कि हमरे घर में कौनो दूसर आए के रहे, ऐसा कैसे हो सकत है? हाँ भैया, तो हमरे घर में दूसर मेहररुआ आए के नाहीं रही बच्चा हो। बहुत सही अम्मा, बहुत सही। अरे हमार देवरान इतनी सुन्नर मुन्नर है, अरे दकाई का छरछरान है दूसर लावे बिदा। तो आपन लइके आवा, जाए लइके ही बम्बई रहे, और भुलाई जाए कि हमरे भाई बंद भौजाई और महतारी बाप बहिन बहनोई केउ रहा, और हमरहू भुलाई जाइत है अन्ना। जा भैया जा, काहे तो खड़ा है आके ना जा, देरी होत, जा लइके आ, लइके जा बम्बई। जाओ अम्मा, तुहू इनके बाती में आइ गई। हम तो ऐसे मजाक करते हैं, का चिढ़ावत हैं कि हम जाई थे दूसर लाइब, तो ऐसे भग भग लड़ रहा थे। तू अम्मा कैसे विश्वास कर लियो मला दूसर लाइब? अरे बच्चा, ई बरवा आपन धूप में नाहीं झुरवाएन है जानो। हमहू मजाक करत रहन तुहसे, लेकिन जहिया तू फुरकौआ करबो, तहिया हमहू फुरकौआ कर देब। बहुत सही अम्मा, बहुत सही, बहुत सही कियो तू। अहे महिला हे, तने तुहू बन संवर के रहा करो। टिकुली धइ लियो, सेनुर लगाइ लियो, ढंग से पिन उन लगाए, कपड़ा पहिन लियो। एक धोती 5 महीना, 4 महीना पहिन लियो, बहुत है जानियो। 200-250-300 का धोती मिलत है। बदला करो तनी, वो चंपा देखो कैसन सज धज के रहत है, कितनी सुंदरी लागत है।